तो चाचा, लड़का का करता है आपका? ये सब इस बात की जानकारी होनी चाहिए ना कि लड़का कमाता धमाता कितना है, नौकरी चाकरी में है कि कुछ बिजनेस धंधा रोजगार कर रहा है, इन सब चीज का जानकारी होना चाहिए, तबै बात आगे बढ़ पाएगी। तू तौ गजबै बौरहा मनई हो, मने बियाह देखै निकरे हो घर से कि खाली हँसी मसखरी करै निकरे हो? अबहीं 20 दिन पहिले राहुल गांधी भैया कहिन है, गारंटी दिहिन है 8500 रुपया खटाखट खटाखट खाता में भेजै के। ओकरे बाद 1 लाख रुपया सालीना लड़िका के महतारी के खाता में गिरै के घप देनी। 2000 रुपया हर तीसरे चौथे महीना मोदी बाबा पठाई देत हैं। 5 किलो राशन हर मनई का फ्री में मिलत है। जब सरकार सब कुछ फ्री दे रही है, तब का जरूरत है काम बूत करे का? बिना मतलब के बात बतुआए चलत हो। मने खाही जिए के तो है कि कुछ रुपया के खरही लगावे के है, बिला जरूरत के बात करत हो। हाँ बाबू तिवारी जी, बात का गहराई समझाओ। जैसे बहुत सारी राजनीतिक पार्टियां तो पानी बिजली तक फ्री करे तैयार हैं। जब सब कुछ फ्री है यह देश के अंदर, तब हाथ गोड़ हिलावे का काम है, बताओ हमें का? जैसा कहे के मतलब ई है भैया कि लड़िका के अंदर कुछ न कुछ लायकदारी होए चाही। सत्यार मनई बहुत खतरनाक होत हैं। जैसे अगर लड़िका 30 दिन 24 घंटा घर ही परा रही, तो भाई बिटिया परेशान करी घूम घूम और कौनो काम करे रहबे न करी। यही से यक्का हमें बताओ कि उ पढ़े लिखे कितना है, करत काव है, घर ही रहत है कि कहूँ बहिरे रहत है, कितना कार्यकुल है, ये कुल जानकारी देबो तबै कुछ बात बनी। तू अदरवाइज न लेव हमरे सबके बात का। मने हम बनियाइन धोती पहिर के महारे बैठा हन, तो हमें हल्का फुल्का मनई समझ लिया हो तोरे सब। 80 बीघा जोते हन, 80। और यक्कह लड़िका हमरे है, 12वां में पास भए के बाद मा जुआ नेता बन गया रहा, राजनीति मा ओकर अच्छा खासा पहुँच पकड़ है। हमरे सांसद जी हैं, वनही के आगे पीछे घूमत है, जहाँ उनकर रैली सैली होत है, सबसे आगे उहै रहत है। दरी बिछावे से लइके टेंट लगवावे तक हर काम करत है। थाना, चौकी, कचहरी, हर जगह ओकर अच्छी पहुँच पकड़ है। यका तू जानो, हल्का फुल्का मनई नाई है हमार लड़िका। हाँ भैया, नंगा बाबू एकदम सही कहत हैं, यक्का लफज झूठ नाई बोलत बाटे। अबहीं जौन लोकसभा चुनाव बीता है ना, पूरा पूर 3 महीना फॉर्च्यूनर के डिग्गी में बैठ के घूमा है। पूरा लोकसभा क्षेत्र एक कै डारिस है। चार पांच दफा तो विपक्षी पार्टी वाले मरबो बहुत किहिन, बहुत मारिन है गिरा गिरा, पटक पटक यही मस्किनवा बजरिया मा। अब से और फेमस होइ गा है, मने वायरल चलत है फेसबुक पर, और तुमसे का कह दे फालतू। तिवारी बाबू, तू बहुत ढेर ना सोचो, खाली एक बात अपने मन मा बैठा लो कायदे से कि दो तीन दफा जहाँ उ मारा गए, जैसे एक आध दाईं हाथ गोड़ टूटब जरूरी है, जैसे टूट और ओकर वीडियो फेसबुक पर वायरल भय, उ पक्का घाघ नेता बन जाई। यह इलाका के मतलब सन्नाम आदमी, शकल देख के मनई चिन्ह जाई कि फलाने नेता यही हो जात हैं। बड़ा उज्जवल भविष्य है वह लड़िका का, यही से तू आँख मून के चुप्पे बियाह तय कर दियो, जौन होई कुल ठीकै होई। हाँ भैया, इसे खाए जिए के कोनो चिंता रही नाई गए है। राहुल गांधी भैया हैं, अखिलेश यादव जी हैं, दिल्ली वाले केजरीवाल बाबू हैं, ओकरे बाद मोदी बाबा हैं, यह सब मिलकर खर्चा खुराकी के कमी कब्बो नाई हुए गए हैं। रही धन संपदा बनावे के बात, तो थाना चौकी, ओकरे बाद कचहरी के दलाली बहुत बढ़िया करत है। मतलब ओकरे इतना दलाल और मक्कार आदमी हेरे नाई मिले तुम्हें। झूठ तो ऐसा साफ बोल जाए कि बड़े बड़े नाई भाग पइहैं। यही से बियाह करो फाइनल, बहुत ढेर भंछो ना। तो चाचा, दान दहेज के का डिमांड है आपके? जैसे मांग जांच, उहो पता चल जाते ही लागे, तो हमरे सब कुछ विचार बनाइत। अब तिवारी बाबू, यस है कि हमार नाव है नंगा पांड़े। आलतू फालतू बतकही करब हमें पसंद नाई है बिल्कुल। साफ सुथरा बात कही था हमेशा। जैसे लड़िका हमार बड़े ऑपरेशन से पैदा भय रहा, वहीं से शुरू कई के और 12वां पास हुए तक कुल मिला के 11,55,000 रुपया हम खर्च किहन है। आज 21 साल के होइ गए है लड़िका हमार, तो अगर हम 5% के ब्याज जोड़ी तो 17-18 लाख रुपया नगद बनी। ओकरे बाद लड़िका के डिमांड है एक ठो चरपहिया गाड़ी, ई चीज आप दे दियो। एकरे अलावा हमें एक चवन्नी नाई चाही, एक मुठा अच्छत दे के विदा कर देबो तो बिटिया हम ला आई। अब जैसे नंगा बाबू 80 बीघा जमीन जोते हैं, इनके बाद कुल लड़िकवे के हुए, तब इतना तो बनता है भैया। तब नेताजी से मुलाकात कब हुई? जैसे उनका कद काठी, हाव भाव, देह दशा कुल देख ले ना, अपने बिटिया के हिसाब से हुए, तब आगे बात बढ़ाई। अब ओका खत्ती तो भैया भिनहवे आवे के पड़ी तुहें, काहे से सबेरे 7 बजे उ नहाए खाए का अपन निकल जात है। दिन भर मस्किनवा बाजार में चाय, समोसा, टिकिया, बतासा के चक्कर में रहत है। थाना, चौकी, कचहरी, यह सब का अपन मुर्गा हेरत है। रात में 8 बजे वापस आवत है। यही से जब मिले भेंटाए के हो तो भिनही 7 के पहिले आप आइ जाओ। ठीक बा, तो हमें सब कहियो दूसरे दिन का प्रोग्राम बनाइत है, बात तो टाइम निकल गया है, फोन कइ के आए जहिया आए तहिया। हाँ, काहे ना भैया, तोहार आपन घर हुए, जब मन कहे तब आओ।